जाए जो। हमार लड़के तू जब पकड़ू तब लेके आओ, चला। हम आहू भाई ठेल देते तो का जो बहुत तू आ। चला, बहुत तू तेजाई देखावत या, चला, जा। दूसरे घरे आए केतना तेजाई देखावत या। काहे ना देखाई तेजाई? हाँ, बहुत। देखियो, रान मान ले आओ, तो हमारा दिल का ठंडा पहुंचे, तो हम अपने घरे चली जाए, कौन जरूरत रही हमका इतना बांस तू जब इतना तेजाई दूसरे घरे आए देखावत या, काहे पर मान ले, झूठ का करता लड़के मारा हम तोड़ी से? ना तोड़े बाटे मार। चाचू, आम तोड़ के आया हूँ। देखें, कहाँ से लाए हो? चाचू, मैं दो आम लेके आ गया। कहाँ से लाए बेटा इसको? आंटी के यहाँ से। कौन था आंटी? वहाँ बाग से क्या? हाँ। देखी नहीं? जब ना रहा करें तो खूब तोड़ लिया करो, हाँ? हाँ। देखते रहना। अरे मोरे राम, कुल निपात कइ डावत हैं, इनकर पहुँची इनके घर तब इनका बताई न, कुल लड़िकन आम तोड़ तोड़ बर्बाद कइ देहे हैं। पता नहीं देखात ना है, आवे तब आम निपात कइ डावत हैं। बोलाई राम खेलावन के, गेट त बंद बा इनकर, सारा आम निपात कइ डावत हैं। आज अब कायदे को रहन देब न, त आज के बाद ये सब देखाए न पड़िहैं। ए राम खेलावन, राम खेलावन, निकरब्या? मजाल बा कि इनका से सुनाई जाए काने से। निकरबे नहीं करिए, जानत होइए कि हमार लड़िका तोड़ के आया, भौजी आए हुई शिकायत करे, रह जा। राम खेलावन, निकरब्या कि घुसुरे रहब्या? ए यार, ये हरहरात के, ये तो हरहरात के परेशान करे यहाँ के अब। के आटे यार? अरे हम आए ही, और के आ? आ, इनका तो और ना काम रहता है, हरहरा आवा भाभी, आवा, आवा, काहे बिगड़ी, आवा। आवत त हइये है का, आवत त हई। का लड़के कुल आम तोड़ के बहाय देस बगिया के, एक एक पीट के बहाय देत, हाँ। ऐसे न कतौ होत है। ये संदेह कतौ ना देखे जस तोहार लड़के मचाए बा। हमार लड़के आम तोड़े हैं ना, ये हमार लड़के गवे नहीं हुआ, का, का छोटवा रहा है, घूमत है वो। आए वो बनरे की ना एकदम पेड़ पे पेड़ चढ़ा चला जाता, नरक कइ देबा, कुल तोड़ डावत है जौन बा। जहाँ देखत कि हम घरे में गए खाना खाए, तुरंते उ आवत है, हिला के डार चला जात है। इतना हम भैया कच्चा आम बीने ही। अलग जरूर आए हुई हैं आम, ऐसी बात ना आए बाटे, जैसे सिखाए हो गया तू। चला ठीक है, पूछत है, हम लड़को बुला ले खुदे भी। आम लइके तो ना आए, मैं जान लड़के। हाँ। नहीं। तू तो पहले गौआ राशि साफ है निकल जात हूँ। तोहार तो आदत बा, हर रात के चली आवत हूँ, आवा बैठा पहले एक आध गिलास पानी पिया, दिमाग के ठंडा करा तब। दिमाग तो ऐसन गरम भवाटे, जौन जौन बाप, तू ही बताओ बहिन कैसे जी, कुल आम निपात कइ डावता, तोहार लड़का एको दिन ना छोड़त है। बैठा हर रात की आया, बैठा पहले एक आध गिलास पानी पिया। हम पानी तोरे घर पीबे नहीं करब, हमका पानी ना पिए का, हमरे आमे के हिसाब बतावा कि एक एक आमे जब तोड़ डाइए तो हम का पक्का खाब। हमारा चार ठी बिटिया आनंद यहाँ सब आइए, पूछिए, ये कहिए कितना आमे के पेड़ लगा बा, का एक कौना रह जाता है? हमार लड़के देखू तोड़त तू। हाँ, तोहार लड़किया देखे है। जब हो तब हर रात की चली आओ तो कहू खीरा कांकर तोड़ लेहस, आम तोड़ लेहस, कटहर तोड़ लेहस। हमरे लड़के को पावत हो कि और केहू को पावत हो? तू पहले बताओ। जब तोहरा लड़के राक्षस बात का दूसरे का जेकर देखा वही काम में झूठे के घरे चली जाई हरहरा जौन बाटे। इतना बड़ा गाँव सिर्फ हमरे लड़के तोड़त है। तोहरा लड़का तोड़त है, तोहरा लड़का तोड़त है। और केहू लड़के ना तोड़त। अब सीसीटीवी कैमरा ना लगवाई तो कल आदमी लगवा ले, लगवा ले सीसीटीवी कैमरा। हाँ, जेकने के लाल अरे, हम पूछ लेते हैं बोलाए के। ए, का पूछ ले, तोहरा लड़के तो भाई सोझे गंगा उठा जाए, कह दे जौन बा, बीता भरे लड़के बा, थोड़ी झूठ बोले। नहीं, तोहरे घर सब झूठ बोलते हैं, बहिन एके जिन कहू झूठ बा, सब झूठ बोलते हैं। नहीं, एक गलत कहा है। आ बेटा, कितना आम तोड़े यहाँ? हाँ भाई। इतना बड़ा कितना आम तोड़ ले, बतावा तुम्हें। हाँ, चढ़ी जाइए पेड़े पे। हाँ, हाँ, पूछा इनसे ने। देखा मुस्कुरात हाँ कैसे, ही, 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 ही। बगिया में रहेगा? नहीं। आम हम तो ना तोड़ा, देख ला। कितना तू सफाई से इनके सिखाए आ कि नहीं? अब इतना छोट लड़के का हमका सिखाए देबे? हाँ। बिल्कुल सिखाया। हियाँ पर हियाँ। मारब इतना कि तोहार गल फट्टा फटिन जाए जौन बाटे। तोरे रहा कि ना आम तोरे रहा? बाबू, ढेर लड़के आवाज। जब जौन करे बा, उहे बताए, बतावा। ओकर डरवाबू भाई तो हाँ, डरवाबू बाबू कह देबे करे कि हाँ, तोड़े यही। अरे, इहे तोड़े रहनी, इहे पेड़ चढ़ रहनी, इहे हिलाए रहनी। ऐसे ना कीन जाता है, केहू के लड़के के जबरदस्ती ना कराई जाता है। जितना तू लड़के के सिखाए पढ़ाए ना, वैसे ऐसे कह दिन मुंडी हिलाए दिन, तू कह दियो कि हाँ ना तोरे यहाँ। हाँ, तो सिखाए पढ़ाए में। कतौ ले के आम जरूर तोरे घरे में धरेंगे, कतौ तो होबे करे। कहाँ? देख ले, काहे में हम पीछे पीछे दौड़ी भागी चली आवत है, कहाँ? देख ले, कतौ ना बाटे आम। कतौ तो होबे करे, तू देखौबे नहीं करबू, हम तोरे घरे लेकिन हेरब। देख। कतौ आम धरा हो, देख, कहाँ जाइए लेके? जा देख ले, कतौ ना है आम। ए, यह देखा, पीठी तरे चोराया। यह देखा। मिला था तो काम किया क्या? मिला था, मिला। ए, हम मिला देखा देते भैया, सब क्यों देख ले, जया। ई आम, ई आम एक रंग बा, करिए करिया। दुन्नो में एक्कै रंग का बा। देख ले, देख ले अपने आप। करिया हो सकता। करिया आम एक्कै ठिना होती, हमरे मिठउआ का आम आटा है। हमरे खुदे 72 रंग के पेड़ हैं, एक रंग के पेड़ नाय होता है। कब हम आँखी देखे हुआ जानत जा। नाही, हम नाही देखे, हमरे नाही ने 72 रंग के पेड़, मिठउआ, खटउआ, लमकहवा, सब बाटे। तोहरे सब हर रंग तोहरे पेड़ बा, लेकिन चुआत नाय बाटे। तोर तोर हमरे काम से दाली काम आवत है, नाही, काम आवत है। तोहरे काम मिलाई ले, हमारे मिला ले ना यार, दुन्नो आम तू देख ले, कुल या के दे, चाहे जे गवाही दे दे। हमार बड़ा है, छोटा है। छोटा है, का एक साइज का आम फरे का? रंग करिया बा, ना भैया, करिया रंग बा, माना एका तू। अरे, कल हम खरीद के लाए 10 किलो आम। तू तो और गंगा उठाए लिया भैया। आए आदमी के जन्म ले या, कम से कम कुछ तो शर्म करा। अरे, जब खरीद के लाए। हाँ, हमें भी ना तू झूठ बोलत है। हमका लागत है, चोराए के तू लाए है, काहे बरे इतना ना बस, इहे कमी रही। काहे ना मिलत है, बतावा, काहे ना मिलत है? तोहरो तो अपना बाझी ना, दूसरे गौड़ा पहिना है, अपना जौन बा चोरा चोरा अरे, छोट बड़ा पे कैसे हाँ, कैसे बाटे? जब एक का एक रंग का आम पेड़ में एक साइज के ना फरता, कुछ छोट होए, कुछ बड़ा होए। ये बतिया तो हम कहते ही, तोहरे काम को थोड़ो तू रंग कहता भैया, एक रंग का मुआ बाटे। क्यों दुनिया में क्यों देख ले, एक रंग का आम हमारे लड़के जब पकड़ पाओ, तब भाई हम ओरान ले, ओकर पहले ओरान। इनका जब देखा तब इहे हाल रहत, इहे कथा होई गई, बता नहीं पाई। अरे दुनिया में ढेर लड़कियां आगा, हमारे लड़कियां, हाँ। चरचरात की चल पड़ा थी हवा की नहीं। कौआ चिरई तक हमरे कहीं टोंट ना मार, सही बतावत है, जा देख ले हमरे आम के एक कौआ चिरई टोंट ना मार, इतना उन्हन के दहशत कौआ चिरई बा। हाँ, तोहार इतनी दहशत है, कौआ चिरई कहाँ टोंट तो मारे? कौआ चिरई दहशत होए हमरे लिए ना आए, जा। या खुदे बक दिहु, तोरे दहशत ना आए बाटे। हाँ, हमरे ना। हाँ, तनी सबेरे से हम आम रखाव शुरू रच के हम खाना खाए का गए, तो आ लड़किया पेड़ झकझोर दीस, जौन बिन पाइस उठा के भागा लइके। तो का करे, खाना खाए गए, वहीं बैठ तू 24 घंटा। का करी, पेटवा उठने अपने होई, कितना आम रखाई, इतना मनई डर होत कि 24 घंटा ही औरत अगर रखावत तो ओकरे पेड़ तरे न जाई, लेकिन तहार लड़किया ना मानत है। लेकिन देखा, खाए वाली चीज आटे, जहिन जात रहे, हमका कविता जिन बतावा कि खाए वाली चीज आ, राजा उठा लेत रहे ना, अब तुमका ई सब बताउबू कि राजा उठा, राजा परजा हियाँ बात ना बा। हाँ। सतजुग ना चलता, कलजुग चलता, इतना मेहनत करता ही तब हमार आम फरता, तोहर सबके को कुसली फरी बा, मेहनत लागत है ओमे। हाँ, मेहनत लागत, हम सब बिना मेहनत के पाए जाते, का करे मेहनत करी जा। कबहूँ शिकायत ना लिहू अपने लड़किया के, कबहूँ ना तू लिहू सारे। ऐसे टमाटर फरन तोहार लड़किया जा जाए हमरे खेते में, कहा आंटी रटौठी बाबा, तबो कुछ न बोली। इतना हम देता दानी ना बन पाओ, क्योंकि आपन लूटा। देखा सड़ गए हमारे टमाटर। हियाँ इतना फड़ा रहा, ना लड़के तोड़े, तोड़े खिया जाए, तोड़ तोड़ खाई है। खाता ही यहाँ जौन बाटे। हाँ। जौने चीज पावा अमरूद फरे ओका तोड़े पहुँच जाए। हे भगवान, तोरे सबके कुछ अटता ही ना आए बाटे। लेकिन अब हमरे बर्दाश्त के बाहर होई गए, हम आमे के न बर्दाश्त कर पाए। जा भैया, देखा जब हमें लड़के पकड़ू तब बोलू का का, तने सोरान न लेबे। जा। रोज चरचरात की आवा ना करा। हाँ, हम सब जा, वो तो देखा तू चार महीने अड़ोसी पड़ोसी देखिए का कहिए। का कहिए का, हम वही चारों कई तीन फैलवाओ जोन बा कि हेवर राम खिलाउन किया आम चोरी उनका लड़किया करत बा, लई जाए करता खटाई, तोरे छते खटाई फैलाए, छते पर से अपने देखत है, सोचत है इनके खटाइया इतनी कहाँ से होता, हमरे सबके इतना होता है खटाई इतनी, तोहरे कहाँ से खटाई इतनी छीली जाती है? अरे खटाई आंधी पानी है, हमें पेड़ ना बा, का उनके काहे की पेड़वा तहार फरा बाटे? मोलऊ ना खरीद सके। तू खरीद लेबू मोलऊ आम? हाँ, मोलऊ नहीं खरीद सके। एक ही टमाटर तो खरीद ना पावत रहू। हाँ, नहीं तोहरे टाइम से लावत रहे ना टमाटर ना। हमारे तो ना फरा का होई के सब। तू धनिया मांगा, तू टमाटर मांगा, तू पुदीना, तू का नाय मांग तू। चला, कम से कम मार मांगे से काम चल जाता है। चलता ही बा तहार काम। और अच्छी बात है। लेकिन इतना हम कमाए, खरीद खरीद ला दे तो मांगने मांगे। ए हो, इनके बड़ी कमाई बा, मार छब्बा झूलता है। आ जब इनकर भई आदत होई कि बा का करी रोज हर के, का करी बतावा। हमार आम, हमार डाँड़ भरा जोन बा, हम ना जानी, हमार आम डाँड़ द्या। डाँड़ वाड़ ना भरा, हमका कहते जा, हम भाई बहुत देर से का कहते हैं, हरारात यहाँ, जब हमारे लड़के पकड़ लो, तब बताओ, तब हम और तो आ लड़के हम पकड़ी न पाओ, जोन बीछी सिखाए आओ का। जब रोज तोड़त है, कैसे तू ना पकड़ पावत है, बतावा? जब हाँ? कहत यहाँ रोज तोड़त है, कैसे ना पकड़? कैसे हम पकड़ पाई, हम उनका जोन बा इतना नान के लड़के हम खदेर पाओ, गिर न पाओ। तू चाहत या हमार हाथ गोड़ टूट जाए। आज के जमाने में सबके घरे घरे मोबाइल आ, तब तो अगर तोड़त रहे, मोबाइल से हमको वीडियो बना के दिखा हमरे ना आए होते मोबाइल चला भैया, हमरे आवत हो तम तुरंते खींच लीते। ना आए तो हमके ना मारा। हम उहे बटनावा मोबाइल लेके चलते, हमार लड़कन परदेस आ। अब भरा जरा इतना बाटे, उहे बटना जब हम चला, हमार लड़की वही देत ना बा, वह एसी लगवाए कि गए ने कौनो चीज कमी ना आवे, लेकिन वही आमे ताई सब एसी पंखा में सोवत हमरे, लेकिन हम वही बगिया में सोइत कि हमार आम एक ही क्यों ले जाए। लेकिन हे भगवान, नाकी के नीचे से तब हमारा मुँह कुल चला जाता है। हम तो कहा हम सरापब एका जान लिहू। ते एक एसी, एक सीसीटीवी कैमरा वहीं लगवाए दे बगियो। काहे लगवाए ली? तोहार कमाई लगवाए ली? अपने माँ बेटवा कमात हती है, बगिया बीरो में सीसी लगवावे बिना। आ कहती है, इतना भरा झरा बा, तो हमार बेटवा को तो रोज तू पकड़। हम भैया बताइ देते तोका, तू कान खोल के सुन ले। आज के बाद अगर तू ही हंसराज के बेटवा ना, वही मारब तना कि वो ठीक हो जाए। हाँ, जब पकड़ू तब मार। जब हाथ गोड़ तोरे बेटवा तोड़ दे, तब हमारे लगे तू ओरहन लेके जी, जैसे तू हमार ओरहन ना सुनता, वैसे हम ना सुनब। अब तोरा उनके हाथ गोड़। हाँ, देखा तो हाथ टूटा था बेटवा। हे मोरे राम हो, एक कौआ चिरई हमरे कहम से आम तोड़ ले, मजाल बा, उन्हन डेरात है, रूह कांपत है, लेकिन तोहरा लड़िका के रूह न, जैसे तू सब ढीठ हा, वैसे तोहरा लड़िको ढीठ हा। हाँ, तो अब ढीठ रहबे करिए, का हुआ, वो बन अब सर से पानी भैया ऊपर होता है, आपन लड़किया बरज ले है, ना बतावा तनी, जैसे हंसराज लड़किया के मारे रहे, हाथ गोड़ तोड़ के बैठवा दिन रहे, वैसे तोहरा लड़किया के हाथ, आज हम पहले बे हम एक बार कर देत रही, आ दोबारा हम ना उ करब जौन बाटे, समझ गया कि ना? हम पीट पाट के वही धई देब, हमरे बस का ना है बा तोरा बर्दाश्त ए कर। भौजी, हाथ जोड़त है तोसे, भैया तू जा, बहुत देर से हरारात है, हमारे लड़का पकड़ लू, तो हमका कहो, जा, जा अपने घर दुआरे। जा अपने घरे दुआरे, जना तोरे घरे आवे बिना हम मरत जात है का? नहीं, हमरे घरे जिनाव का कहता ना, ओरहन न ले, जो हमारे लड़का पकड़ लू, तब बताओ का कहता। ओरहन ले ले, तू भी आइए, जा, जा, चला जा। तू तो बहुत बोलत हू जौन बाटे, बहुत अपना लगावे लागी है ज्यादा न। तू ना लगावत ही। लगावा अपना जौन बाटे। चला जा, जा, बहुत बोल। जा तो हइये। हाँ, जा, जा। हाँ, जा, बहुत बतावत ही, जा तो हइये। चला, चला, ठीक है, लगा, जा, हथवा कैसे लगावत ही, जा तो हइये का तोरे पहले से। रोज का आदत होई कि बाहर रात की आवत। ऐसे ना कि घरे चली आवत है, यार, तो लड़किया हम तोरे घर ना आई जो। हमार लड़के तू जब पकड़ू तब लेके आओ, चला। हम आहू भाई ठेल देते तो का जो बहुत हुआ। चला, बहुत तेज है, दिखावत है, चला, जा। दूसरे घरे आए केतना तेजाई देखावत है। काहे ना देखाई तेजाई? हाँ, बहुत। देखियो, रान मान ले आओ, तो हमारा दिल के ठंडक पहुंचे, तो हम अपने घरे चली जाए, कौन जरूरत रही हमका इतना बात तू करे? जब इतना तेजाई दूसरे घरे आए देखावत है, काहे पर मान ले? झूठ का कर साली के मारा हम तोड़ी सी? ना तोड़े बाटे मारा। ना तोड़े बा, ना तोड़े बा। तोड़े हो तो मोरा ले जा। हाँ। जा तू ना लेबू, अब भाई खाबू है, हम वाली लेबू। हाँ, ली ले, जा, जोन करत हो कर, जा। ज्यादा हाथ जी लगाओ, नहीं ठेल दे पाई, गिर पर जो। तू ठेल दे, हम ना ठेल पाओ का? जा। ज्यादा हमका जी लगाओ जौन बाटे बहुत। जा, जा। हाँ, जा। बहुत आया, बताओ। जा। जा त हइये ठेला जिन, बार बार कहत है ठेला जिन। जा नहीं, जा, जा अब। तहार रोज का आदत होई गो। जब देखा तब चर, चर पक्षी रहत हो। हल्ला बोल लइके। ये पड़ोसी नहीं आई जौन बाटे, कलम किया हा तू जौन बा। हमहू कैसे चोराउता तहार जिंदगी ऐसे बीत जाए। हाँ, हमार ऐसे बीत जाए। ऐसे खुदो चोरावत आ, लड़के चोरावे। हाँ, चला, तोरे मुँहे का आशीष है। हाँ, चला, आशीष है। कम भराई था। हाँ, भरते है। और का? हाँ। चोरी से मिल जाए, पैसा लगावे का जरूरत पड़े? बहुत तेज यहाँ तू जौन बाटे। और का? जात ही अपने घरे, जौन जौन तोका हम सराप देब ना कि तू का याद करबू। जा, जा, बहुत सराप एस देखे तो है सब। तो है सब देखे। जात हइये, जात हइये। हाँ, जा। एक गिलास न पानी पत्ता पूछे के। आय हरवा दिया का तो का पानी पत्ता पूछे। जा तू। ऐसा मने तनी छेड़ंकी है, का कहते लड़ंकी है, देखा छेड़ ले, का कहते छोड़बे करना करे मत और का है, बहुत तेज यहाँ की, पूरा मोहल्ला हिलाए यहाँ की, ऐसन यहाँ की। हाँ, तबे इनका घरे फिर लड़ंका भौजी कहते। और का, इनकर ये हाल यह जे घरे ना ते मधुमक्खी, मक्खी ना छेंक लेती, भन, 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 भन। चला, ठीक है, गई। तिपारी, चला, गई जना। अगर है तोड़े ओड़े, ओकर मना कह दो, का कहते ना। हाँ, अब तो मना कह देबै। चलो, ठीक है, हम हो जाते हैं। का बोलाए, पूछा, आम तोड़त ना रहा? हियाँ बेटा, आम तोड़त ना रहे आंटी के? नहीं। हाँ, तो बार बार काहे पर कहत रहे, बोलत रहे आंटी कि आम तोड़े यहाँ, तोड़े यहाँ। तोड़े रहे? चला, अच्छा करे तोड़े रहे। और जाए जब देख के पावे और तोड़े, अच्छा? देख के तोड़ा, देख के तोड़ा, आंटी ने देख पावा करें बस। हाँ, तोड़ तोड़ लावा करा। लाइया आज मुरब्बा बनाओ, गुरम्मा भल के, ठीक? हाँ, जा। खा, ठीक है, आम लइया आए हैं, मिठउआ आम आटे, गुरम्मा बनाओ, तोका पसंद हुआ है, आज बनाए हुए, खाए हुए। चला, इतना पहले यहाँ का करे का? हाँ, जाए दे। जाए, इसे तो चर्चा आते रहा। हाँ, ये तो इनका रोज का आदत ही है। का करी? चला, हम चलते ही का कहते? चला, जाए, जाए। पर आज मुँह पिराए लाग, लेकिन मजाल बा कि इन्हन कौनो चीज सुनने जाई घरे, थक गए एकदम से, पियास लाग बा, एक गिलास इन्हन पानी ना पूछे, ने त पड़ोसी यहाँ जौन बा। मना ई सोचे रहे कि चला जाबे, रच के शिकायत कर तो चाय पानी पियाए दे, उहो ना पियाइस, चाहो पानी पूछ ले। अरे भगवान, जौन जुग जमाना लाग बा, मनई मनई के पूछबे नहीं करे कुछ जौन बा। कुकुरो के से इज्जत ना हो, जस हमार इज्जत की ही ना जे। मारा चली घरे। देखिए, हम गए ओरहन लइके, इनकर लड़का ऐसा कूद कूद हमरे पेड़े कुल आम तोड़ डाइस। एक ओरहन मेहरारू मनसेधू सुनेन ना है। बस कहा तहा तो कुछ ना, हमार लड़किया तोड़बे। के दुनिया में सीसी कैमरा लगवावत है जौन बाटे। न रोवत बनता है, न डांटत बनता है, न कहा सुनत बनता है। केसी कही जौन बाटे, कुल आम लड़िका निपात कइ देवे, मार हमार पेड़ झांझर कइ दी जौन बाटे। एहन भगवती गाड़न के एक्कौ आम फरा नाय बाटे, कूद कूद हमरे इनका से सारा आम लइके जात हैं जौन बाटे। आवे अबकी त अबकी जौन पिटवन इनका पीटब कि सहिए होइ जइहें। जब टूटे फूटे हाथ गोड़ ना, तब पूछब कि बतावा, ये आम तोड़े गए कि बिना आमे तोड़े इनके हाथ गोड़ टूट गए, तब सही बा करिहें। बतावा, मान का आम मार कुल झार लेत हैं जौन बा। एक एक आम में हमार जीव बसा रहन, एक एक आम हमार जान लग एकदम जैसे लागे कि आँती हमार निकल जाता है। तब इतना बढ़िया ई पाकत फूलत, एके हम खाइत बढ़िया रंग से। एक एक सबेरे से हम बगिया के नीचे बैठी थी, चिरई कौआ हड़ावे कि एक आम टोंट न मारे। एक्कौ आम हमरे पेड़े के जौन मा मजाल बा कि कौआ ऐसे चू से कह दे हमें ना, एक्कौ चू ना करे। काव घरे में खाना खाए चली गए जौन बा, कुल इनकर लड़के निपात कई देहन जौन बाटे। पेड़े पे चढ़ चढ़ जौन भगवान भगे रहन जैसे बानर। आ ये सब कहत हाँ कि देख लिहू, पाऊ तब बताऊ, पाऊ तब बताऊ। ऐसे कतौ होत है? लगाए ले जा बगिया दू चार ठी, तुहू सब आपन जौन बा, खून पसीना सींचे ही तब आज आम खाए के पावत ही जौन बा। एक ही पेड़ बगिया में धरे के नाय बा, तोहरे सबके जगह पाती है, लगाए ले आम एक पेड़, सभे लगावत हन। दूसरे के पेड़े के फल चाही इनका सबके। जैसे हंसराज के बेटवा कूटे रहे, आज तक देखाए नाय पड़े न, उहे कुटान इनका पाउब न त हम इनका कूटब। अब इनके हम ताड़े ही। कलूटा भैंसा नहीं के जौन बा, अपना मोटका खाए खाए मोट भए हैं, ये दूसरे के पेड़े के फल खाए खाए मोटान चली जाती हैं। कुछ करे के धरे के फ्री फंड में पावत यहाँ, खाई लेती हैं आपन। अब बतावत यहाँ, चला, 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 बतावा, हमका ठेल ठेल के घरे से बाहर निकाली ही। आऊ हमरे घरे, तू बताओ तो हम लोग बाटे। कहो शिकायत लेके क्यों न जाए, क्यों घरे, एस हाल होई गया बाटे। पहिले के जमाना में मनई शिकायत सुनत रहन, अपने लड़के के दुई लप्पड़ खींच के मार देत रहन। अब के जमाना में आपन लड़के सोहरा सोहरा अंदर धई लेती। मजाल बा केहू कह दे कि हाँ, हमार लड़के भौजी गलती करे बा, चला जाए दे, अब ना करिए गलती, माफी के त हे भगवान बात ही ना आए बा। हमका धक्का दे के निकालती हैं। आऊ दुआरे, बहुत आम तू मांगे आवत रहू। कौनो बात ना आए बाटे। हे भगवान, जे हमार आम खाए, ओकरे जीभी में छाला पड़ जाए, ओकरे जीभी में छाला पड़ जाए, ओकरे हियाँ सफेद होइ जाए, दाग पड़ जाए के थोक। आम मार तोड़ लेंगे, मार जो एकदम से निकला चला जाता है। हम का करी, आमे बिना हम बहुत परेशान हो जाते। कैसे हम रखाई, का हम खानो न खाई घरे में? सारा दिन हुई सब एसी, कूलर, पंखा में सोवत हा, हम वही बगिया में खटिया बिछा के सोई थी, तबो जौन बा तोड़ लई जात हा। कैसे बचे हमार आम? हे भगवान, कुछ जतन लगौत्या तू जौन बाटे, लड़किया बानर होई गए। अरे भगवान हो।